यह देखो, जवन होत है तवन सब हियें पाटा है। अरे, अतने ये लड़किया जौन है तौन कुपंथी हैं कि का बताई हाल इनका। लाख दफी बताई जाइत है कि यहाँ का कुर्सी मोढ़ा जौन है तौन यह में धई दीन करो, यह में धई दीन करो सब, लेकिन ये अतना वो है कि सुनत नाई है एक्को काम धंधा, हैं? यह देखो, यह का हियाँ धरे हैं, अब्बे कोई आए जाए परे तो देखे कि घर कुरिया टाइल लाग और सब कुछ है। और यह देखो, टुटहा टुटहा स्टूल, यहाँ नहीं हुआँ अंदर धइ पाइन है, हैं? पता नहीं कौनी टाइम के आए जाए, हैं? का बताई हाल, लड़के बहुत अकताए दिहिन। यह देखो, यही ठी साइकिल वाइकिल सब धरे हैं। यह का नहीं टार दिहिन वावर की साइड से कह दें, कोई आए जाए परे अब्बे तो हम कहें कि इनके हियाँ कोई ठिकाने धरैया उठैया नाई है। और लड़के बतावत है कि जौन है तो नेक नेक है, सब काम काजी है, लेकिन अतने यही वो है कि जौन जहाँ रही तौन तहाँ परा रही। हाँ। चली, कलिहे पानी लगावे के सबेरवा पछलहरवा, तो अब हाथा कहाँ मिली? कलिहा देखा रहा, काका मारत रहे हैं हाथा, जाई देखी, अगर मिल जाए तो काका से मांग ले। देखी तो, या बैठ तो है मालिक। मालिक, पाँव लागी। जेव, जेव। का हाल है लल्लन? बढ़िया हाल चाल है मालिक, आपक लगे आए रहेन। का कौनो काम रहा? मालिक, जानिब नाही? हाँ। कलिहा सबेरवा लगावे क है पानी खेते मा। अच्छा। तो तुम्हें देखा रहा एक दिनिया जौन है। हाँ। हाथा तोहर मनई तनई मारत रहे। हाँ, हाँ। तो हम्मे हाथा 1 घंटा खातिर दे देते जो, तो हमार काम होइ जात मालिक। अरे, अब का बताई? हाँ। हाथा तो मारत रहे, सब पानी लगौते रहे। हाँ। और संझा कहिया वो हाथा टूट गा, हाथा नाई हमरे है। हाँ? हाँ। अरे मालिक, अभी कलिहा देखा है, कुल हाथा मारत रहे और टूट गा, कसकै टूट गा? वो सब कुछ बात तो हाँ ठीक है, लेकिन संझवा कहिया हथवा टूट गा। हे मालिक, हाँ? बहलियाव ना होए तो दे देते, हमार जौन है गर्ज खसक जात मोर मालिक। नहीं, नहीं, बहलियाइत नाई है। हाँ। बिल्कुल टूट गा है, नहीं तोहे दे दी। हाँ? मालिक, फिर जाने तुहिन जाने वो मालिक। अब का जानी? अरे, बहुत सोच समझ के आए रहे मालिक। अरे, सोच समझ के तो आयो रहा, लेकिन जब टूट गा तब का दे दी? अब जौन है तो ये पड़ोसी जौन है, जौने चीज हमरे हियाँ देखिहैं, तौने ई सोचिहैं कि मालिक केरे ना रहा है, जौन है तो हमरे हियाँ आए जाए। अरे, ये तुरंते मांगे पहुँच जाए। अरे, ये बात नाई है मालिक, अब तोहरे है और बड़ा चढ़ा हो गाँव घर के, हाँ। तो अब तोहरे हियाँ ना आवा जाई मांगे, तब केकरे हियाँ जावा जाई? वो ठीक है, लेकिन अब टूट गा तब का दे दी? तब जाइत है मालिक। हाँ, जाओ, टूट गा नहीं तो दे दी। जाइत तो हन, लेकिन अब तुहूँ भर पइहो, ऐसा गड्ढा में हम तुहें गिराई कि का बताई। हाँ, हाथा तो नाई दिहिन है मांगे, लेकिन बताइब उनका, हम ऐसा फंसाए देबै कि ऐसा गड्ढा गिरे हैं कि उनके छींके छींक नाई कौनो दिन। बड़का मालिक बनाए घूमत हैं। ठीक है। बहुत परेशानी है, का बताई, थकी गएन चलत चलत। परेशान है घर भर, चाचो परेशान, हमहू परेशान, जे हैं ते सब परेशान हैं। चली देखी, घर कुरिया तो कुछ ठीक देखात है। अरे चाचा, राम राम। राम राम, राम राम। का हाल चाल है? ठीक है हाल चाल, ले। अच्छा। कुर्सिया हम लाए। अरे नहीं, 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 अरे बैठो, परेशान ना रहो आप, आप परेशान ना रहो, बैठो, हम बैठे थे। ठीक है, लाओ, हाँ, बैठो, बैठो। बैठो बच्चा। हाँ, बैठे थे। हाँ, और सब बढ़िया है? हाँ, बढ़िया है। हाँ। हाँ। तबियत वबियत सब ठीक रहत है? हाँ, ठीक है, आपन बताओ। ठीक है, अब उमर ज्यादा है तो वह पूछन भाई कोनो। अरे तो उमर तो ज्यादा है, ये है, कहाँ चलो, का हाल है? अब चलेन है, तनी परेशान हन हम। हाँ। एक चीज ही से। हाँ, हाँ, तो बताओ। अरे, निकरे घूमित टहरित है यार वहर। और अब बहिन के बियाह देखित है। अच्छा। हाँ। कहूँ सही ढंग के बैठते नहीं है। नहीं तो वो लड़किया तोहार क्या लागे? बहिन लागे। अच्छा। हाँ, चाचा के बिटिया हुए। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अरे तो लड़का हमरे है, बढ़िया लड़का है। हाँ, हाँ। हाँ, और लड़के हमार संस्कारी हैं। अच्छा। हाँ, जो इच्छा होए, हाँ, तो हम दिखाई देबे, कौनो ही बात नहीं। तुम्हें पसंद पड़ी तो अपन तय कर दिहो। हाँ, हाँ, समझित है। अब देखा हो, हाँ। दुनिया में यहाँ, हाँ, चाहे जहाँ बियाह देख लो, हाँ, लेकिन मन नाय मानत है। अरे, वो तो है ही है। एक जगह तय कया हो तो यह लालच हो जात है सबके मन में कि चलो कहूँ और देखी। हाँ, हाँ। यक्के लाई ना बैठो। सुनो बच्चा, अरे तोहरे नाई। हाँ। सभे ई सोचत है कि हुआँ गए नहा, चलो हुआँ चले चली, ई सभे सोचत है। चाचा वाचा सब दौड़त है तो हम कहन हमहूँ निकरी देखी कहूँ। ना तो ठीक किहो, कोनो बात नाई है। हाँ। और लड़के हमार संस्कारी हैं, देख सकत हो। सोचत है कि और कहूँ नीक बैठ जाए, हाँ, तो ठीक ठाक होइ जाए। तो देख लियो लड़के हमार का कहे। हाँ, लड़के, हाँ। बढ़िया हैं। अच्छा। हाँ। चलो ठीक है, अब आई गन है तब आदेश दियो है आप, तो देखी, देखबे कर तो है। अरे तो ठीक है, बैठो, अब हम जाई कह दी चाय वाय बनाई दे। अच्छा, अच्छा, और अच्छा। जो है तो सब अब मिली का देखो, भटकत भटकत पहुँचन तो कहूँ भगवान बैठाए दिहिन। आइयो। हाँ, आइए, बैठो, चाय वाय बोल दीन है। हाँ, अरे, कोनो जल्दी ना है, बैठो आप। अरे, बैठी तो हम हइये है, तोहार बप्पा उप्पा नहीं आए और कोई गार्जियन नहीं आवा। यस है, हाँ। चाचा। हाँ। उमरिया से हम मार खाए हन, उमरिया तनी कम है, लेकिन हमार बुद्धि बहुत तेज है। अच्छा। हाँ, हमरे घरे हमरे ऊपर विश्वास सबका है। तब तो ठीक है भाई। हाँ, सबसे ज्यादा विश्वास हमरे ऊपर भाई, हम वह चेत करान कि तो अपने बप्पा उप्पा को बुलाए लियो। नहीं, नहीं, सब आई हैं, बड़के बप्पा आई हैं, चाचा आई हैं, सब कोई आई। तब तो ठीक है, तब कोनो बात नहीं है। हाँ, सभे आई, परेशान आप न रहो। लड़का देख ले। हाँ। हाँ, 100 लड़के में एक लड़का है। बियाह देखा है ना, कोनो मजाक करे तो आयन नहीं है। ना, ना, ठीक है। हाँ। हम अब ये बताए चौधरी मोहल्ला भैया। अरे चतई, हाँ। आओ हियाँ, हियाँ आओ। हाँ, रखो। अच्छा पप्पा, बैठो। हाँ। हम चाय पानी लिहा आई। हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, हाँ, हाँ। लाओ। यह है होय? हाँ, लड़का, 100 लड़का में एक लड़का है। हाँ, नहीं, ठीक देखात है लड़का। अरे, लड़का बहुत नंबर वन है हमार। हाँ, लड़का तो बढ़िया है तो है। और का? धरो, धरो बच्चा, जाओ अंदर जाओ। देखे? तो, हाँ, देखेन, लड़का तो लाखों में एक है। और का, अगर घोड़ा तो ठट्ठा धरता है। हाँ, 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 नहीं, नहीं, ठीक, ठीक। चढ़ाल, चढ़ाल नहीं है। हाँ, हमें बहुत पसंद आवा। तब हम बतावा रहा पहले वही कि लड़का हमार 100 लड़का में एक लड़का है। नहीं तो पक्का है। अच्छा, तब हाँ, हाँ, हाँ। भैया, हाँ? चाय पानी पियो। हाँ। और तब तक हम जाई घरे बताए आई मेहरुअन के यहाँ। हाँ। और कुछ खाना पानी ठिकाने से बनाए दिए। हैं? हाँ। हाँ, और भूखा जौन है तौन बस हुए चाहे, लेकिन हम एक भिखारी के यहाँ जौन है तौन नाई जाए दी थे, जौन है तौन कि वह चले जाए, जाए थे हम हरामी बुढ़वा बताए आई। भिखारी समझे है। जी? भिखारी में जोर कइ दिहिस। एकरे दाद वाद तो नाई है, बहुत है खजुआइस, का बात है बुढ़उआ के रे। हम फैलाए ना दिए दाद वाद। कहाँ? चलित है, सुना है कि मालिक के हियाँ कोई बियाह करे आवा है, आजे तो उनके किचकल्ली निकारब, हाथा मांगे तो नाई दिही। देखो तो। अरे अबहीं ना आए बुढ़ऊ, घरे में घुसा रही है का एकदम निहरा। मालिक, ओ मालिक। क्या का बुलाओ तू भैया? अरे मालिक का गोहराई थे, देर होत है, जाना तो नहीं, संझा हो जाए, यक्कम ना पकने। अरे तो मालिक गए है खाना पीना के तनी व्यवस्था करे। अरे तो वह खाना में जा, हाँ, खाना पीना? हाँ। आप क्या हो भैया? आए ने बियाह देखे बहिन का। उनके लड़का? हाँ, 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 हाँ। ओहो, तो वैसे देर मा देर करत है। ये कब फंसिहैं ना, रोजी रोजगार सब है भ्रष्ट होइ गए। कहाँ ना फंसिहैं भैया? का? कहाँ ना फंसे? ई टोकरी वोकरी कहाँ लिहा? का तुम्हें मालिक नाहीं बताइन है? ना, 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 हमें नाहीं बताइन है। और तू जनता नहीं है कुछ? हाँ, कुछ नाहीं बताइन। या ले दादा। ये हो चारा डावे वाली सामान, इसे चारा डाल दीन जाते खोल के। कहाँ डाल देत हो? जंगलवा में ही हम। अरे। अब ये हो फुहारा वाली मशीन, बेहोश करे वाली। एका फुहारा ऐसे मार देते तो खैंचत चले आवत हैं, बस बेहोश होइ जात हैं, ऐसे नसाए जात है। और ई टोकरिया में इहन ऐसे टोकरिया ऐसे उंधाइत है और डोरिया ऐसे बझाइत है, लकड़ी लगाए के, बस ऐसे ऐंचित है। ये देखो, ऐसे। कौन चीज ऐंचत हो? लमहा, लमहा भैया। लमहा? तब लमहा तो धंधा हम मालिक करित है। लमहा का धंधा करत हो? हाँ, और जाने नहीं, हम तो कम पकड़ पाइत है, हम तो एक दुई सुहराइत है। और मालिक हमरे बहुत नीक सुहरावत है, वही तो तुरंत हाथ डावत है, पाँच छह लमहा इकट्ठे पकड़ लिया था। अरे भाई, तो नहीं, यही में बियाह जाए भाड़ में यहाँ। जाओ, भैया। तुम सुहराओ, तहार मालिको सुहरावे। हम चलन अपने रास्ता। अरे भैया, सुनो, रिसियाओ ना। नहीं, नहीं, कहाँ नहीं रिसियाओ? बात तो समझ रे। ई लमहवे फंसावत फंसावत, ई देखत हो, टाइल वाइल लाग है, यह धंधा करत हैं। लमहा फंसावत? तब दोनों जने रिसियाओ ना और बैठो और संझा कहीं फंसाए लाइबे, तुहू दुई चार लमहा ना, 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 हम जाइत है, हम जाइत है। अरे भैया, सुनो जाओ। तो, काहे रिसियान हो, बैठो। नहीं, नहीं, का हो, का, बताओ, अरे बैठो, रिसियावा ना जात है। मैं खजुआवे और तू सुहराओ, और मना हो दोनों जने सुहराओ, खजुआओ। ओहो, तो रिसियात काहे? अब का बाकी रही? जब धंधा है, हैं? जब धंधा है कि वह खजुआवे हम सुहराई, ये का बोला? तो जाओ खजुआओ सुहराओ। दुई पैसा रोजी अगर रोजगार ना करबे तो बच्चे भूखन मर जाए हैं। अब जान पाए हो, अब ये हमारे जनो है, मालिक के सामने नहीं बताए रहे, अब तुमसे बतवाए थे। अच्छा। हाँ, मालिक लमहावे फंसवावत हैं हमसे। अच्छा, तुमसे फंसवावत हैं? सब उन्हों रहत हैं, सबसे ज्यादा उन्हीं सुहरावत हैं, तब फंसत हैं। हाँ, हम भैया नाई कम सुहराए पाइत, हम दुइये ठो पकड़ पाइत है। और कई सहीगर सुहरावत। खजुआवत क्या है? खजुआवत उन्हीं है, और के? अब तोहरे सामने नाई खजुआई। हाँ, अब्बे खजुआई नहीं ठहरा। दादवा तो नहीं है? अब भैया हम ना बताई पइबे। भैया, तुसे दाद से का लेना देना? दाद से का लेना देना? मना हो खजुआवे, मना हो रोवे। जब मालिक बीमार, लेकिन लड़कवा बहुत मेनटेन है, बिल्कुल कलेवा तो घोड़ा। देखेन है, वो तो देखेन है। लड़कवा में कौनो कमी नहीं है। लड़कवा में नाहीं कमी है। जब मालिक कभो कभो बीमार हो जात हैं, तो लड़कवा हमरे साथे जात है लमहवा पकड़ावे, तो वो कम सुहराए पावत है। हैं? वो कम सुहराए पावत। बहुत सुहरावत है। तब अगर सुहराई ना तो लमहा कैसे पकड़ पाई? ना, हम ना करब, हाँ। हे भैया। हम कहीं नहीं सकी थे बियाह हियाँ। ये का है? बापो पूतो सुहरावत हैं। तब धंधा कस के चली? अरे तो ये मेरा धंधा चलत है, चलो सुहराओ, करो कंपनी में काम करो, तब धंधा चलाओ। रिसियावा नाहीं जात है बच्चा, अब तू खजुआवा ऐसा बतिये कहो है। अब तू खजुआवा कहत रहे हो, तो हम तो आवे दो, उनका हम पूछित है। अरे तो पटरादार कच्छा पहिरे होइहैं, तब खजुआवत होइहैं, तब और का? आवे दो, अब पटरादार पहने, चाहे जौन पहिरे। का हो काका? यह बुढ़उआ का आदत परा है, सुहरावे खजुआवे वाला। अरे वाह, खजुआवते आवा है। का हो? हाँ? ये लल्लनवा सार हियाँ कहाँ आएगा? ए मालिक, चलो, देर होत है। अरे, कहाँ चली रे? अरे, जाती हूँ ना है, दोनों जने खजुआओ सुहराओ। अब हम चलेन अपने रास्ता, जाओ। या, हमार बहिन हियाँ आई खजुआवे सुहरावे। ओ पुतो सुहरावत खजुआवत हैं। या, दोनों जात हैं लमहा पकड़े। हम चली, हमहू के जानी कहाँ आई बाजी के। जाओ। मालिक, चलो, देर होत है। रे, कहाँ चली रे? हाँ? कहाँ कहे जो पहुनवा चला गा? हम कुछ नहीं कहा। बैठ, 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 यहाँ, यहाँ बैठ। बैठो, बैठ, तोहे बताई थे। अरे महाराज, बैठ, बड़ा देर हो। बैठ, बैठ, बैठ। तुही सब भगाया हो वहाँ का? ना। हाँ, अब बैठ, तोहे बताई थे। हाँ। अरे जाई जौन है, बड़ा देर होता है। कहाँ देर होता है? कि कसका चला गा? के मालिक? अरे यहाँ ये हुआ हमार उस्ताद है, मना तुही उचटाया है। बिहार? तब? क्या कहे? अरे लड़कवा किया? केसरिया? ये? हाँ। अरे हम तनको नाहीं जान पाएन मालिक। तू? ई तोहरे लड़कवा खातिर आए हैं। तुहसे बतवात रहा, का बतवाने, कोनो हमारे इंसल्टी तो नहीं बतवाए, भाग गा। राम, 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 जय बाप, हाँ? जय गुनेगार, अरे मालिक। कुछ नहीं कहा है मालिक। अरे, तो का कहे रे? हाँ? तो का कहे जुरते उ पहुनवा उठ के भाग गा? हे मालिक। ए ततई, यार तो। अरे आई गया। और? अरे, अरे मने तू हियाँ कहाँ? अरे हम हो आए रहे। अरे ई का होय? अरे सर सामान हो। अरे का होय? अरे का भवा? अरे सर सामान नहीं, मने बियाह बिल्कुल तय कइ लीन हम, और के जाने का कहि दी तू पहुनवा जुरते उठ के भाग गा। अब इनका ढाई मारी तो नहीं, इनका सुधाई जाए ये। हाँ? यहाँ भगाई सी। का कही तू? का कही? हे तते भैया जानो नहीं। हाँ, बताओ। गेहूं पानी लगावे रहा, हाँ। तो मालिक से कहा, "तनी हाथा दे दो, गेहूं पानी लगाई दी।" तो मालिक हाथा नाहीं देहिन, तो हम वहाँ जौन है हक्के रहे कि कौनो यस काम परी जो मालिक के। तो हाथा इनका नाहीं मिला तो हमार बियाह उल्टा दी। तो बियाह करे हमारा, बस ओहसे कहा कि हियाँ तू बियाह करे आयो। मर गा। मालिक ला वहाँ फंसावत है, सुहरावत है, और वही सुहरावत है। वही खजुआवत है, और उनका लड़कवा सुहरावत है। देखो, देखो, ये बतावे के चाही कि सुहराई दे। यह उल्टाई सी। अरे मालिक, हे मालिक, माफ कर दे। हे मालिक, सुनो, हाँ, हमरे कहे से तू लम्हा पकड़े वाले बहलिया का हो। अरे! बड़ा गलती होइगा भैया, चटई। कहे वाले बन गए, मने इतना मारा मन रच दियो। हमार कौनो गलती नहीं है, सब मालिक के गलती है भैया, माफ कर दो। अब चले दो भैया। जाए दो। हाँ, नहीं, नहीं, कस के जाए दो, उठक बैठक करो पहले। जा, उठो, उठो। अब ऐसा गलती न करबो, अब जाई थे मालिक। हाँ, जाओ। अच्छा, जाए दो, जाए। अरे, दाई देख चाही तू का हाथ हा। अरे, कसका जब टूट गया तब का देगी? टूटी कहाँ गवा, घर में धई के धरा है, देखेन है। हाँ। कतरा झूठा हो। अब बताओ, सुनो, रहिहो गाँव मा तो अइहो दाँव मा कहियो। अत्ता बड़ा माड़ा उरच के चला गा। वही दाँव सब पटाई ले। बैठो, अच्छा, बैठो। हाँ? बैठो, अब अपनो एकदम वही में रहो। अब दई देख चाही, तो अतना माढ़ा न रचत, रची के चला गा माढ़ा। का बताई, अरे हाथा नाई दिन तो जो है तो लम्हा सुहरावे वाला पकड़े वाला बताई दी। अरे ही, अब अतना करिया दाँव मारी का कही, अब हम बियाह जवन ना उल्टाई दी।